ए दुलहिन लोगे, हियाँ आवा। अम्मा, हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली भैया। कहाँ हइन बड़को? हइन, आवत हइन। तैयार हो जात गउ, नहाओ धोओ। अरे अम्मा, प्रणाम। खुश रहा। हैप्पी दिवाली अम्मा। हैप्पी दिवाली भैया। कहत है ना, जा खाना वाना बनाई ना आवत, जा पहले सुरन के सब्जी बनाई दहु और आलू भर के कचौड़ी बनाई ना आवा। अच्छा, कचौड़ी। हाँ, वो मशरूम के भाजी बनाई ना आओ। और खूब बढ़िया बढ़िया बनाई ना, वो दुनों बेला भरे के ढेर के बनाई दो। तब अम्मा गोभियो बनाई देतई। हाँ, और संझा के खाना ना बने, लक्ष्मी पूजा उजा होए ना, तो ओमे तैयारी करे के पड़े। हाँ, मैं सबे के रेडी होई के रहे। हाँ। छोटका तब भाई रेडी होई गई हैं। अरे, ई कुल भाई साड़ी पहने हाथ गऊ, एका खाना बनवाई भी न खाली बनाई लू, तो एका निकार के संझा के दूसर पहन लू। हाँ, अम्मा, सही। हाँ, बढ़िया वाला पहिरू। जवन लियाए है 5-5 हजार को, का करबू? ठीक बा, तब हम दीदी पहन लेब। हाँ, वही पहनत जाओ साड़ी। और ऊ छोटका मझिलकौ जनी कहाँ गइन? उनका कहि दे मशरूमवा उबाल दे। बोलाई ले। जा पठाई दे, हम कह देत ही ने। ठीक बा, पठाई देत ही। छोटकी कितनी अच्छी लागत ना अम्मा। वो तो चाहे जौने साड़ी पहन ले तौने अच्छी लागत है। बड़ी सुंदर लागत है, बड़ा नगल लागत आटई है। गई हन भेजी, हरिया गई रहीन कपड़ा उपड़ा उतारे यो, मझिलका जनी आई है वहाँ। त हम जात ही उतना बनाई दे, पिसान उसान 2 किलो सनवाई देत ही। जा देखत रहो, उन्हन से बनवाई लो। हैप्पी दिवाली अम्मा। खुश रहा। अरे छोटका, तोहू के हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली दीदी। और खाना ना का बने? कहत है उहे मशरूमवा उबाल दे। ठीक बा। उबाल के आ उ पूछ के दीदी से बनाओ, इन्हें एक बघार देखा दे। मझिलका, हम चलत ही आटा उटा दे देबै, छोटका सान लेही, और कचौड़ी उचौड़ी के तैयारी कर लेत ही, एक जनी बेल बाल दू, अम्मा तू भर दिहू, ये सब भरने पही। हाँ। लड़कियाँ हैं। हाँ, जब जब तैयारिये करे रहा, कुल आप भराए देबै। हाँ। चला, ठीक। ठीक। और मिल मलाई के बनवाए ले जाओ। ठीक बा अम्मा, चला दीदी। जा, मिल के बनाई ले जा अच्छे से। हमार पतोहन कितनी अच्छी हईन, खूब बढ़िया बढ़िया बनवत जा, खात जा, मिलजुल के रहा करा ऐसे। जौने परिवार बना रहा है साल भर के त्योहारे के। और कपाटे में ले लेत जा पैसा, जितना पड़ाकी पड़ाका खरीदे के होए, साड़ी चूड़ी के मैचिंग, जात जा ले लेत जा खूब। जौन मन करे तवन ले ले। हमसे का पूछत हूँ? काउ बने, काउ बने, कुल चित्त लिए के गाजे है, बनौतू खातू न चाहे जितना। होई गे होए न मझिलकी? हाँ, होई गे होए दीदी, निकाल ला। हाँ, निकाल लेत ही। देखो जरूर जिन। नाही, इतना तोहार दीदी कई बहाय देत हिन कि जरी ही, तोहे लागत आटई है। इतना नाय सुकुआ रही। चला, तो ओके ठंडाए दे, रख हाँ, दे, अच्छा, ई बताओ मझिलका, छोटकऊ के कहे रहू कि नाय अटवा साने बिदा? कहे रहे साने बिना, सानत होइहीं, बोलाए देखी। हाँ, बोलाए ले, लेट होता ना, फटाफट बनाए दे, खाए देवर ओवर सब। हाँ, रुका बोलाई। छोटका, अटवा सनाए के होत लइका आवा। तब से तेल धई देत ही गरमाई। हाँ, डाल दे। ला दीदी, सनाई गवा। सानत रहे ना, तभे ही पैथनो निकारत रहे, लाइक चली आए। अच्छा, बहुत बढ़िया किउ, चकई बनवत जा। अबे तेज आँच नाई करत ही, नहीं तब हाँ जरई लागे। कचौड़ी अचौड़ी मध्यम आँचे ज्यादा निक लागत है। हाँ। तू सभी चकई बनवा, अम्मा के बुलाई देबे, नगद भरत हिन। हाँ, उन भर दे। हाँ, पहले दू चार ठे बनाई ले, तब बोलाई, नहीं कहीं दुई काम करत ना गइन, बोलाई लिहिन। बिना अम्मा का त रसोइया में मजा ही नहीं होते कि नाई छोटका? हाँ। जब वो आवत हिन त अच्छा लागत है। देखा छोटका अकेले अकेले सज लिहिन, हमें से एक नाई बताइन। हमरे तोरे लगे त टाइम ही नाइन बेहबल भई रहत हिन। खाना बनवत रहू ना? हाँ, लड़किया और बच्चा में बिजी रहे, सबके पहनाऊ ओढ़ाऊ हर एक चीज। हम सबे दीदी आराम से संझल तैयार हो कहो छोटका, अपने दूल्हा कपड़ा नाई धो, बेचारा वह रगरत न ले पे। धो दे हो तू यार। उ दीदी जल्दी के मारा चली आज सज के। अच्छा, चल कौनो बात नाई, हम धो ले। बादे में धोई देबै। हाँ, सही करू। का करी हम? अम्मा हो, बुलाई अम्मा के? हाँ, बुलावा। तब तक बुलाई दे, बहुत तेज अम्मा भरत हिन। ई कुली तेज में पूड़ी उड़ी न, अम्मा अकेल बेल देइहीं, चार जने छनवैया लागे, तबो न छान पइहीं। ये दीदी, माछी लागत है तो। हाँ, हौके जा ना, हला हे ई। ऐसे हौक देहू। माछी ओछी आज दीपावली के दिने कुल गायब होइ जइहीं। बहुत माछी लागत है, जौन चीज ये बनावे लागो, हुन लागत रहत है। हे छोटका, कवन सड़िया तू पहिनबू? हाँ? कवन वाली पहिनबू? जो ना मैं बताइन है, वो वाला। कत्था हिया? हाँ। तू हो? हम वो ललकी वाली पहिनब। अच्छा, दुलहिन लगबू। हम त हरियर की पहिनब। मजा आए, तीनों जनी अलग अलग कलर का पहिनब त ज्यादा अच्छा लागे ना। अम्मा, आवा, अम्मा, हे सरकिया, जब माँ बताई। आवा अम्मा, बैठ आवा जाइए। अम्मा, बैठ जा। हे अम्मा, तू भर दे तनी, इनका सबके ना इहिम गोलियाई दे, इहिम मजे के मोट मोट होइ जाए, निक नाई लगत है। अम्मा भरे ओरे हैं ना, अम्मा भर लेथिन बढ़िया से। तब का ना, अम्मा जानत हिन। ये छोटकी रच के पछर। हाँ, तई ऐसे ही बैठी रहो, तोका कहाँ कहत ही? बैठ जा, जा आराम से अब। दुनो जने छोट छोट हैं तो उसे ना कंफ्यूज हो जाए। हाँ, चौकवा दे दे अम्मा के चाहे ते। ला अम्मा। घर में तो मारे के चौका बा, दू ठे चाहे जा लेहे आवत जा, दू दू ठे हो जा। भर लेबै, चौको का जरूर बा। देखू, अम्मा गुनी हईन, ऐसे थोड़ो अम्मा के बीती गवा। आज तक अलगौजी देखू भा? नाही। हे अम्मा, ददिया सास कहाँ गइन हमार सबे के? गइन कहाँ, वहीं ओलरी वहीं कतौ। अच्छा, गरम गरम बनावा, दई दो, नहु खाई लें कि नाई छोटका? हाँ। पहिले घरे के बड़ा आदमी खाए, तब छोटवारे खाए, कमल लूटी लागे। ला अम्मा। जा तुम, तू अपने मन से दुगो कपड़वे धोई दे। बेटवा हमार धोवत आई, हिम बैठी हऊ 17 जानी मिलके। जा हो तू देवरे कपड़ा धोई दे, जा। जाई दीदी। आ तब का करबू, जाबू ना? तीन तीन चार चार जनी लपटियान हईन। आए हम भरबई, वो काट जाई ही होई गे। अच्छा, आवा सरकिया में। हाँ। जा छोटका, तब तू धोई ले देवरे कपड़ा। नहीं, कपड़ा लत्ता धोई दे, आइन सज के खाली बैठ गए। आ ये रचकटवा तो देखी तेलवा भावा। हे अम्मा, मूर्तिये कह रहे लियाई हऊ? लियाई है। लक्ष्मी जी के? हाँ। अबहीं नाई भवा, आँच तेज कइ देत ही पहिले एक दइये। करा। हाँ, एक दइये तेलवा लाल होइ जाए, तब कम कइ के छानब कचौड़िया। ये दीदी हो, हाँ? भैया से कहिए ना, मजे पड़ाका मंगाऊ हमसे, खूब बजावा जाए पड़ाका तैयार होई के। अच्छा, मेहरारू एक झउआ भर के पड़ाका दगाउबू, और छोट छोट पड़ाका दगाऊ, अगली दाईं देखा तोहार साड़ी जरि गई रही। ई ये बचाए के करब ना, हो जौन छुरछुरिया रहत है उ वाला, जौन बम से बोलत है। हाँ, मुर्गा वाला दगाऊ ना, हाँ। हे ततका खाली। अरे वह दइया देवर जवन पटाखा लियाए रहे ना छोटका जने की, मारे बम सुनहवा, कनवई फाट जाए, साउंड आवई, उई उई, ई होई बहिर न होइ जाई। हाँ। आओ दुल्हनिया थरियवा दे। लम्बा रखा ही। ले रख वहीं। तेलवा लाल अम्मा होता। बनाई बहाए देही कि जल्दी से। धोए ले के संझा के है पहिरा जाए। कहो हे नदीगाड़ू, साल भर तोहरे कपड़ा धोवत हा। ए, चुप, छिनियारी की जौन है, कहिए नाई धोइत हम। हाँ, सबके सामने धोवत हा, मम्मा का कही? अरे, जे कहे ते कहे, उ त हमें समझ में आवत ना। हाँ, सबके देखावा कि कपड़ा धोवत ही। काहे ना देखाई? आज काहे लजात हऊ? ऐसे देखाऊ, आवा हो, देखा, धोवत है। हमार सैवा धोए कि नाई? सैवा नाई कहतू, वहाँ तो हम धोए देत। तोहई लइल गोदा ना, संझा सबेरे रोज मारई। आज एक दिन रह गया, यही कुल सुनावे के गोदाहा लेत हऊ है। वैसे कहाँ छोड़त रहू हमें? हाँ। जब देखा तब गोदाहा उठावत हो। वैसे तोहार करतबवा है मार खाए बदे। तोहार करतबवा बहुत निक बाटे। तो और का ना? साल भर के त्योहार है जवन है, सुख शांति से नाहीं रहत बा, हमेशा चाचड़ी ने चिल्लात रहत है। अब काले तो गोड़ दबाए है। चुप रहू नदीगाड़ू, सब सुन लेही, अम्मा अम्मा का कही? हाँ, इतना अम्मा अम्मा ले जात हो, डरात हो, तो का आई हो यहाँ दिमाग चाटे हमार? अम्मा भेजिन, जा देखा कपड़ा धोथन धोवाई ले। त अम्मा के भेज दे हो, तू देखते हैं, तू का आऊ यहाँ टाइम पास करे हमरे लगे? रच्ची गोड़ो रतियो मीत दी है। अब हाँ खूब गोड़वा ना तो अब नटइये तोहार मीत देबे। आई हो, रोज रोज मिजत रहे, साल भर त्योहारे फिर मिजोबू का? हाँ, सैवा तो नाहीं धोए पाया है, अपन खाली कपड़ा धोवत है। अब यह कुल रह गया अब हमें। हाँ, तो और का करबा तू, बतावा? मनसेधू यह कुल करत हन का? हाँ, काम धंधा नहीं। साड़ी धोवे, साया धोवे, ई कुल धोवे। हाँ। एक आध दिन मान ला, तबीयत ना ठीक रहा, तोहार धोए लेत है, तो रोज परची है, त्योहार के दिन उहे कुल बा। तमऊ चली तार कपड़ा धोई। मेहरारू हो और का करबो? हाँ। खाना बनवा, बर्तन माजा, मनसेधू कपड़ा धोवा, मनसेधू गाड़े खट के लियावे, तोहार कपड़ा धोवे, का का करे मनसेधू? हाँ। तू खाली डबल बेड बिछावा रहे, जाए के सोबू? हाँ? हाँ, तो बेटा तोहार देरन का? हमार बाप महतारी दे हैं, अरे, बाप महतारी दे रहे हैं, तो हैं तो सोवत है उ ज्यादा कह के। तू नहीं सोता का? तू ड्यूटी पर से बस सोई जाबा। तो का बस सोई जाब, दुनू जने बिदा मिला बाटे है। हाँ, न कबो जूता उतारे न मोजा, ओइसे बेड सोई जाई। थका रहा भी ना कहबू कि आउ गोड़ मिज देबू है, कह देबू, हाउ कह देबू। लगबू अपने मिजवावे। हाँ दीदी। वनहु चिल्लात हैं। आवत ही। जा जल्दी से, हम आपन हाँ, जा तबे की। बापा रे, जवन चाचड़ी मेहरारू मिल गए भैया, रोज साया धोवाए, रोज साया धोवाए। एक घान होई गया, अबे तक वो पैंट कचार के देखा, अम्मा आइन नाई छोटकऊ। अरे, उ जो छोड़ा के गई, अब सोचत होए वहीं। अरे, वो देवरे के पाई हैं ना, वहीं में गलबल्ली भई हैं। जाए दे तू ना। बनावत हत गई, बनाई ले भाई। अम्मा। का? हमरे नैहरे से फोन आया रहा, मम्मी फोन कर रहीन, कह रहीन तुमसे बतियाए बिना। तो काहे के हमका फोनवा ना दिहू? तू काम में थोड़ा बिजी रहू ना, यही से हम कहे चला बाद में लगाई दे देबे, वहाँ लगाए देबे, बतिया लू। हैप्पी दिवाली कहे बिना उहे बोले। हाँ, ठीक बा, हम खुद साल भरे के त्योहार है, अम्मा बतियाए लहू, हमहू अपने मम्मी साथ बतियाने नाय। अब छोटकी आवे तब मोबाइलिए ले आई, तब लगाई, वीडियो कॉल लगाओ, कह देब, "ले मम्मी, तोका बिना गरमा गरम कचौड़ी बनवत ही।" कि नाई अम्मा? हमहू खाली ना रहे दीदी, उ बच्ची के अपने कपड़ा पहनात रहे ना, तो लगाए रहे स्पीकर पे, कही कि हम बतियाए लिहा। अच्छा, अच्छी बात है, रोज भले न याद करा, साल भरे त्योहार एक बतियाए लेवा करा, महतारी यहीन। तो गोड़ ओड़ धरू, हैप्पी दिवाली बोलू कि नाय अपने माई से? अम्मा बोले हैं। तब का? अम्मा, कितनी फूली फूली कचौड़ी, लाल लाल होत ना। वैसे भरे है तब होत है। रच्चो फटी उटी ना, सांस ना बे, तबे फट फट के कचौड़ी होत है। हाँ, या ऐसे ही देखा, पलट देता ही, खूब निक निक फाट जाता। जब ऐसे भरबू तब बढ़िया कचौड़ी होत है। कचौड़ी जब तक फाटे न, कवन कचौड़ी? कवन कचौड़ी? तब का? अब मधुरे आँचे हो आवा एका, जौने अंदर तक होइ जाए। बहुत जने बनवत हन, कुचुर कुचुर करत ह कच्चे। अम्मा भरे हैं त अच्छा ना होए। हे छोटका, एक बात कही, नहीं अउबू त ना। कहा दीदी। देखा, साल भरे त्योहार एक नहीं आए देबू त अच्छा ना लागे। नाही दीदी, करे लाए होत काहे नहीं आऊ। उ जवन तू मंगलसूत्रवा बनवाए रहू, उहे सझवक दई देहू, तनी हम पहिन लेबै। ठीक बा दीदी, ले देहू। ठीक बा ना? हाँ। कितनी अच्छी चला देवरान पाए है, एक दइयम कहि देस लइ लू कि नाई अम्मा? हाँ दीदी, ले। हमरे रहा नाई, हम कहे हमहू बनवउबे, लेकिन बनवाए नाई। सोना यह दइये बहुत महंग रहा, 18 कैरेट 61 होइए रहा, और ओकरे बाद एकवा जवन हवे 22 कैरेट, उ त 82,000 रुपये तोला। चला दीदी, जाए दो, कौनो बात नहीं, अगली दइये बनवा लूँ। हाँ छोटकी, बनवाउब रे, धीरे धीरे बनवाउब न त का करब। लड़के बच्चा देखत हऊ बड़ा होत हैं, हम त सोची त भाई बनवाए बनवाए धइ लेइत नगद बा। हाँ। जुग जमाना इतना खराब, इतनी महंगाई आवत आटे, चाहे जबे बियाह करे के पड़ गए। चल, बनवा लू, अपन ले लू, अब संजोल पहने भी नहीं। तब का। और लड़के लड़की आजकल देखत हऊ, बियाह बिदा पगलान हन, उमर नाई भवा तबे। तब का? अउ वहाँ ना टाइम से अम्मा कहि देबू ना, लव लूव मैरिज करे लगे ही। इहे तो दिक्कत बा। छोटे छोटे रहन तबे बियाह ही कइ देहे। हाँ। कतौ एहर ओहर भागे नहीं जौने। अब त धाय फोने में बतियाई जाए, पछवारे जात जइहीं, सब फोने में बतियइहीं धीरे धीरे फिसिर फिसिर। अब केका का कहबू, लड़कियाँ हन, अब कहबू त कहीं ई कइ लेब, हाथ काट लेब, गोड़ काट लेब, कहू ला नाई ने। आज दीदी छुट्टी होए लड़कन को तोहरे ना? तू बचाए रहू, कहाँ गई हे छोटकी? यहाँ आओ, धोई भय कि नाई? एहर बैठ। यहीं हो रही, आओ। का बा दीदी? ई कहत ही कि अगली साल पड़ाका दगाए रहू, छछोन्नर चली गई रही साया में, यहाँ दे बचाऊ कि नाई अम्मा? ए, उनके हर साल ये जात है। हलबल हलबल करके बैठी रह तू, छछोन्नर ओलिया गई रही धोती में, जर ये पूरा साया, यहाँ दे तू पड़ाका जिन दगाऊ। का दीदी? वो छुरछुड़ी मुरछुड़ी दे दू, जलाई। अच्छा, कुछ गलत कहत हईन का दीदी, बतावा। बेइज्जती कर दू उन्हें सबके सामने। अरे, मैं कवन बेइज्जती बे यार छोटका? अम्मा के सामने बेइज्जती कर दू। अच्छा, अम्मा के सामने जब सायवा में ओलिया ये रहा, तब ना बेइज्जती भ रहा। अम्मा बेचारा छोड़ाइन। जना हम रहे ना, कतौ गए रहे विदेश। ई का अम्मा नाचत नाचत और कतौ ना चला गए। हाँ दीदी, मजाक उड़ाए। मजाक बहुत करा थी। हाँ, जब तोहरे तो का तोहरे? मतलब हमरे चला जाए? हाँ, तहू पड़ाका दहू, तोहरे में चला जाए। हाँ, चला जाए। हाँ। कायदे से हम थोड़ा सतर्क करत है कि नाई अम्मा? ओकर छुरछुरी मुरछुरी दे दू, ऐसो छोड़ाए, ओकर छुचन मच्छर जिन देहू। चकरी चलाए दी, चला गवा धोती में, आई माई, आई माई, आई माई करे लागिन। हम सब कहीं का भवा, हम मोहरवा के सामनवा त उमरे याद बा। हाँ, रहे हम छुरछुरी जला ले। हाँ, तसला में पराते में जलाऊ ना, नाचे उही में रहे। भुईं चलाए दी नाचत की चला गए धन के धोती में। हटता ना रहे, देखा जलाऊ ना। हाँ, और का, तू छोटा छोटा जलाऊ। और का ना? तो छुरछुरी लड़कियन वाला दे दे, वैसे ऐसे मेहर भतार करू। हाँ, अपने बड़का वाला पड़ाका दगाबू ना दीदी? नाही, बड़का पड़ाका ना दगउबे, ओका बिना हमार भतार बा। हाँ। बम बम बोलइहीं ओ। तहूँ संग दबवाई लू। दगवाई लिहू। हाँ, का दबवाई ले? तो का जब बोलत कि यार, छोटका लाज लागत हमरे, कन्नी क्यों दबावे दुबावे के बात करता हूँ? हे दीदी। का? जल्दी से बनवा, भूख लाग बा। हो जुड़ान बा का? हाँ, दे दे, तू भर लना। देखत हऊ अम्मा? ना, ना, दे दे तू, काहे ने का खाई ले। ओकरे भूख लाग होए, दे दे। खाई लेत गऊ। अरे जा तू खाई ले। हाँ, तो का जरते बौरान हऊ तब? तू तो कहू जुड़ान बा। जुड़ान बनाए जा, ए माँ, दियो हुआ भेवाऊ कि नाई? उन्हीं कहे रहे, पूछे भे हैं। जा, ये कुल दिया बा, सूपे में लाइके बटोर ला, बाल्टी में पानी कुल बाल्टी में भेज दे, जा फट से। जा तही। सांझ होत बाटे, धीरे धीरे बदल के कपड़ा सपड़ा हमहू सब दिया सिया जलाए ले भाई। अबे का को बनवे के रह गया बाबा। अबे का को बनवे के रह गया रे दुल्हनिया? अरे अम्मा। सब्जी बा है अम्मा। गोभी बनई भए, चावल दाल भए, कुल होई गवा बा अम्मा, इहे रच के करई बा बस। अब इही लागे थोड़ कटवा बचे त बचा नाई का अम्मा, पूड़ी छान देइत। बचे नहीं है इतना। हाँ, तब ठीक, वही बिगड़ा ले जाई। हाँ, ई कचौड़िया ज्यादा सब लड़के खात हैं हमार। अब तुहू सबे कचौड़िए खात हो। हाँ, कचौड़िए। पूड़ी तो छूबू न, आलू भरा रहे तो वही खाबू। पूड़ी दके खात है। एक आध दू ठे बन जाए, दू चार ठे मन से दुन बिना थरिये में जाए भरे के बाद। हे अम्मा, देखा कचौड़ी निकाल ली। अब तोहने नाहीं जनात निकाल ले कि नहीं? अरे तोहू रच के बतावा, बैठी तू पूछत हऊ हमसे। जैसे का दूध फाट नाई ने हम कही अबे रहाई देई। होई देगा बा लाल लाल। हमार बूढ़ा रहिन जेस लाल लाल पूड़ी खाई, एस लाल लाल बनाई कचौड़िया ना, तब आइके दोहराए के लाल करई। इतना कड़क कड़क खात हिन, बाप रे, उनकर दांत इतना नीमन रहा, उन्हीं के न्याय हमहू सीखे है भरे, देखा। रहा मतलब बूढ़ा टपक गइन का, बूढ़ा तबे बाइन? ए बाटी ने, उनकर तो दांत हमसे ज्यादा मजबूत बा। अब हाँ, ऐसे ही दे देबो ना, कहीं का छाने है रे, तो उन्हन कच्चा कच्चा। इतना लाल लाल पूड़ी खाथिन, इतना कड़क कड़क कचौड़ी छानथिन कि बाप रे। हे अम्मा, अलुआ ढेर ढेर भरू जौने नीक लागई। दांते से लड़ाई जौने। हाँ, ढेर ढेर तो भरतई है, और का रच रच जौने खाए मुँहे में जनाई के। हम रची रची भरबन कर, कहे और भर देई। नाही, जा हो हे, उठा लियावा मसाला फसाला, भूजी सूरन के सब्जी। जा घरे में से उठा लियावा। सूरन के सब्जी उसे झूरे बनाऊ, काहे से झूरे मसाला बनाऊ, लटपटाए दे ना। हाँ। ठीक बा। दो दो तीन तीन ठे भाजी बा त का होए ढेर के बनाई के। ए मझिलको, अब पूड़ी बेल लू जानू, गोल गोल बेलू बढ़िया बढ़िया। रगड़ा जिन करा, फोफरे हाथे बेला करा। अब बेल लू ना, हम जाई। हाँ, जा। कचौड़ी पूरा होइ गया, पूड़ी छान लई फटाफट। कचौड़ी भर दे है, पूड़ी छान ले जाबू ना। हम छान लेब अम्मा। तब का, हम जाता ही। इतना न कइ लेबे, इतना कइ दू, उहइ बहुत बा कि नाहीं छोटकी? तब का। इतना अम्मा मदद कराए देती, उहइ बहुत बा। होइ गवा, बेलाई गवा। दूसरे के सास ना इहउ न करिही, आपन त इतना नगद हईन। छिट्टा मारत तेले के। देखो आराम आराम से। पूड़ी त दन से होत है, डाला के निकाला। गरमा गरम होइ जाता, निकाल के दइ दे। सुरनवा के सब्जी ये उहे बनवाई के बा ना? हाँ। हाँ, चला उहो बन जाए फट से। और कुल होइ गवा जाना। अपने आदमी के बोलाए के दइ दू, वो टाइम से खाइ ले, लड़कियन के खियाए देउ। पड़ाकी पड़ाका के चक्कर में लड़कियन बिजी रही, आज खाइ न पइहीं। अरे, बोलाए खियाए देब सबके की। हाँ, ठीक बा, खियाए देबू त नगदई बा। चला छोटका जना, सुरनऊ के सब्जी होइ गया, केतना बढ़िया बना बा। ऐसे झूरे मसाला ही बनाई देता ही, थोड़ थोड़ दे दू, शुभ होइ जाए बस। लेकर रख दा। सुरनऊ के सब्जी बनाई देता ही बढ़िया से। हाँ। मसुरमवा बना बा ना? हाँ, बनाए है। त बढ़िया बा। खूब नगद के बनाऊ कि नाय बनाऊ? बनाए है खूब बढ़िया। खूब निक बनाऊ, आज साल भर त्योहार, नहीं त जान तू देवर केतना छुनमुनहन, कहीं के थलाए बना बा। उहे त। एकदम झूरे मस्त का बनाए है। जा तब कुल धइया बा घरे में। बढ़िया से। अम्मा, पा लागी। हाँ दुलहिन। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली। कहाँ गए रहू अम्मा, सबेन से देखात नाय रहू? गई रहे सोहर गावई। अच्छा, गउवा में सोहर रहा का? हाँ, बेटवा भा रहा है। चला, बढ़िया करत हू, हमरो सबके होए जाए, लड़का बच्चा सब आई ही, जात आवत हू। वही बदे तो न तोहू जाइत है हम। चला, बढ़िया करू। ऊ हम कहे आ रहे ना, चल तू खाए ले, तू बन गवा बा है। बेटउए खाए नहीं। अरे उनसे बे गुझिया खाए, नमकीन खाए, दिन भर देहर ओहर का खाते रहत हन। खाए ले, तोहार बुढ़ाई शरीर है, उहे तनी खाबू पीबू तबे देहे लागे ना। अरे बेटवा बिटिया खाए लेथिन तब महतारी खात हिन, बुढ़ापा भले है लेकिन बेटउअन के माया लागत है। तोहार बतिया अम्मा सही बा है, लेकिन उन सब अबे खाए पिए हैं, सबेरे से खाए ना है, दुइ कवर खाए लेबू त हमरा सबके जीव में शांति रहे। तब जा ले आवा, खाए ले। ठीक बाटे, लियावा फिर खाए ले। हाँ, बेटउअन के दे दिहू, हमहू के लेत आवा। चली अम्मा के जल्दी से खाना दे देई, बेचारो भूखान होइहीं सबेरही के। का भा छोटका, खाना खाई जाता हू का? नहीं, अम्मा के देवे जात रहे। अच्छा, हाँ, दे दे अम्मा के। सूरन कम दिहू अम्मा के, द हम देत ही। जानत हऊ न, गटई सटई पताला काटई लाग। गोभिये निकालू? हाँ, या निकाले है। हाँ, तोप द। और कचौड़ी अम्मा के बहुत निक लागत है, दू तीन ठे दे दिहू। चावल? चावलवा अम्मा नाई खातिन ने। अच्छा, हाँ, खांसी आवत है ना उन्हें। हाँ। जा, जा, पानी दे दू, नहीं तू ले चला, हम पानी लेके आवत ही। ठीक। हाँ, तब से चलाई दे। जाई अम्मा के पानी दे दे फटाफट, अम्मा खा ले। ला अम्मा, खाए ला। तू खाऊ दुलहिन? अरे अम्मा, अबे तू सबे खाए लेबे, दीदी उदी सब जने नाय खाए हैं, इन्होंने सबे खाए ले, तब हम खाए लेबे संगवे बैठ के सब जने। बेटउए खाए नहीं? हाँ, उन सबे खाए। अच्छा। खाए ले। अउ जब दीदी उदी खाई तबई खाबू। हाँ। हाँ। दीदी उदी खाए लगे, संगवा बैठ के खाए लेबे। हाँ, ले खे कचौड़िया खाए ले। अरे अम्मा, इतना ना न तो उनका कई जात है फिकिर। का भाई, आधी तू खाए ले, आधी वो खाए ले। आय? इहे तोहार रोज का है। अरे का जानत हू मझिलका, अम्मा का करत हिन? केतना उन्हें कम देबू रोज छोड़ी, जौने तोहे से एक बच्चा है। तब का? डेरात हिन बाकी नाई बा। ले, ले। खा ले तू, आज मजे के बनाए हैं। मजे के बनाए हो। तब का? तब का? ना, खाई ले। अच्छा, ले छोटका। हाँ, ले जा बुकी। अम्मा, पहिले तू खा, घड़े के बड़ ना खाए, तब से हम ऐसे खाई ली। हाँ, खात है, तू खसबी खा। हाँ। ए, लेबू भाजी? नहीं, भाजी उजी ना लेब, तू खाए ले। घरवा में बाटे ना, खाए लेबे हम सबे लेके। अपन दादी कितनी अच्छी हैं, देखत हो? कितना बढ़िया भाजी बनाए हऊ, देखत हई। चीख के देखा कैसन लगा, दीदी बनाए हैं। दीदी बनाइन है? हाँ। ई हम बनाए हैं, मशरूमवा ये बनाइन है। अच्छा। खाए ले। गोभिया हमइन बनाए रहे, गोभी बनाए, सूरन बनाए, नगद बा न अम्मा। हाँ, तब सूरन चीख के देखे कैसन लगता। पानी रख ले, गुनगुनाए दे है। हाँ, भले। तोहे खांसी आवत है ना? हाँ, खांसियत आवत है बिटिया। अब अम्मा चीख ले हैं, खाई सकत हो। हाँ। हाँ, लेकिन ना भाई, अपन अम्मा नाई खाइन। हाँ। कहो दादी सास, अबे त अम्मा नाई खाइन, हम सब कैसे खाए ली? हाँ, खाए त नाई है, त इही खाए ले। ई होए कि दादी खात है। ई खाए ले जे कचौड़िया है। और ले ले काक तू खाए ले, ललात होवत। नहीं, तू खा। हम त खाए लेत ही। हाँ, खा। कब्बे से बनवत बनवत ललचत ही कि नाई अम्मा, खाए ले की? तब का, खाए पिए रहा करा। कचौड़ी बड़ा बना। अरे तू न रात के हमार से ख्याल रखे। अरे बिटिया, हमरे नेवर ना लागत तोहार सबका खबवा। अपन खावा पिया करा खूब। दादी, तू जल्दी जाओ जिन। नाहिन बिटिया, बाहर जाब। ऊपर के बात करत हई। अरे, ऊपर आई के। हाँ। हम जानत हई। दीदी, साल भर त्योहार तो हम। का भे? साल भर के मजाक करत हई। अम्मा चली जइहीं त खुदई आधा हमार बिगड़ जाए। तब वही तू समझतू नाई, इतनी अच्छी हईन, ख्याल रखत हीन, हर दीपावली के देखत तू हमें से कुछ न कुछ गिफ्ट देती हीन। तब का? इहूँ दाई पायल तीनों जनी बनवाइन, भुलाई गयो। तब? और कचौड़िया ले ले जा। खा, अम्मा तो हऊ, हऊ है। अब न लेबू? यही खा ले तब जाऊ। घरा में बा, मजे खाए लेबे। अच्छा, खा पिए में केहू का रोक लगाए बा? नाही, रोक तो ना बा। अरे बूढ़ा तोहर ना रोक जब तू कबहु ना लगाऊ अम्मा के, त अम्मा हमें सबे काहे लगाई? जवन जे जैसे करत, अब ऐसे हमरो से पतोह सीखी। अच्छा, पतोहिया खियावत पियावत तोहई कि नहीं तोहई सबके? बढ़िया से अम्मा, कौनो तकलीफ ना है। हाँ, हमरे तो देखत ही तबई हम ऐसन प्यार से बोली तोहसे सबसे, खियाइत पियाइत है, तबई वो करती, नहीं तो झरझरात रहतीन की। कचौड़ी बड़ी निक बा अम्मा। खाई ले। हाँ। ये चला, अब हम सब चली। दे दे सास सब खाई ले, ओकरे बाद हमहू सब खाई। हाँ, जा। छोटका त कब्बे कचौड़ी लेके भागी। छोटवा रहीन, थोड़ा पेटही हईन। हाँ, हाँ। खियाई देवा करा। लड़के हवई अम्मा। हाँ। भैया को बुलाए ले, खाए ओए ले। चला। चला। अम्मा, कुछ चाहे बताऊ? हाँ, चाहे तो बताऊ। ठीक बा। हाँ। देखा कितनी बढ़िया कचौड़ी बना बा। सेंगदाना नावा बा, सुरने के भाजी बना बा, और मसूर बना बा। बर पतोह, ऐसे तो हम चाहित है। बतावा, गोभी के भाजी उतना बढ़िया बनाए बाटी न।